तोहरे कौ छोटवार बहिन वहिन बाटिन कि नाय? चुप रहता, बाँड़ी बहोरी एक ही है, तू हमरे बहिनी के चक्कर में पड़ा है। मतलब भौजी तू अकेले ही हो? और का? ई का करत है? कुछ ना यार दादा। कुछ से करत है, काहे उठावत रहे बे? भौजी यार दादा कहत हइन हम 40 किलो कही, वह हमके नाही, भौजी तू 20 किलो कही, वह तौलत रहे। एकरे माने सारे तू कांटा लगा तोहरे शरीर के अंदरवा। नाही दादा। सही सोच जा बच्चा, नाही जान ले। अब की तोहे समझावत है ना, यही घर में अब की चाप मारब ढाई। और का दुलहिन? का बाबू? तू ऐसे जैसे ना तैसे तौलावे लगबू। एक त पहला नंबर सार रड़ुआ है, एकर सहूर देखा, काहे बिन तोहसी कहत आवत तौल ली। पचकत ना तसलवा। भैया, ए भैया, अरे के बा? का हवाई चिल्लात है? अरे भौजी। बतावा। कुछ ना है, ई तसला लइके आए रहे। दा तब। देत ही भौजी, बैठा। अब बैठा तब तू हमके तसला देबा? अरे बैठा, देत ही, बैठा। का हवाई? बतावा। अरे भौजी बैठा। बैठब, जब से बैठब ना तब तक तू बतौबे ना। हाँ। वैसे भौजी। हाँ। भैया कहाँ गए घूमे? गवा यूं ही कतौ फलाने ढेकाने के यहाँ, अरान पड़ोसी केहू के दुआर देखे गवा होइहैं। हाँ। वैसे जल्दी अइहीं ना, ना? अब पता नहीं कब अइहीं भैया, तू का चक्कर पकड़ देखत बाट? कुछ ना भौजी, वही पूछत रहे। देखा तहार तसला लइ गवा रहे। हाँ, लइ त गवा रहा। हमके चली दइ देई। बढ़िया किहा लेत आया भैया। हाँ, पचकाए उचकाए नाई है, रख देते ने। हाँ, और का, पचकाए होता तहार मुड़वा फोरित। एक दो तोहार सामान जैसे लइ गए रहे, वैसे पहुँचाए है। बढ़िया किहा पहुँचाए दिहे। वैसे भौजी। हाँ। ई तोहार सड़िया बहुत अच्छा लागत है। देखत है तू कब से हमका निहारे ना आवत है, अब एक सड़िया के बहाना करत है। अच्छा भौजी। हाँ। तोहार देवर लागी मतलब मजाक नाई कइ सकी? काहे नाई मजाक कइ सकता? मतलब सड़िया तोहार भैया लियाई हैं, तो बढ़िया ना रहे त का खराब रहे? बनारस से लइके आई हैं। अच्छा, भैया बनारस से लियाई रहे? और का? अच्छा, तब वैसे भौजी तोरे ऊपर जम्बा करत है। तब? हाँ, चाहे जवन साड़ी रहे। तब हमरे मन पसंद के लइ आवत हिन त अच्छा ना रहे, जमे ना हमरे ऊपर। हाँ, और भौजी, ई चूड़िया बहुत अच्छा लागत बाटे। हाँ, चूड़ियो लइ आए रहेन हुआँ से। कहाँ से? बादशाहपुर से। हाँ। भैया लियावत हन का सब सामान? और का, शादी बियाह उनकर रहन, दूसर केहू लइके आए, और का तू लइके अउबा? अच्छा, और भौजी, वो कहत रहे। बतावा, का कहत रहा? अरे मतलब, कहत रहे तोहरे को छोटवार बहिन वहिन बाटिन कि नाय? चुप रहता, बाँड़ी बहोरी एक ही है, तू हमरे बहिनी के चक्कर में पड़ा है। मतलब भौजी तू अकेले ही हो? और का? बहा तेरी के, हम तो कहे एक आध बहिन होती न ते रच मजा ही लेहवा जाते। तबै तो कुल काम धंधा करीत है, नाई कहता छोटवार देवर है, आई काम धंधा करवाई ले। भौजी, हमका थोड़ी पता रहन, बताए होतू तो हम हमेशा यहीं जुटा रहित। हाँ, अब से जुटा रहा तब जानी। चला जुटा रहा, बोल दे ना। हाँ, जुटा है, देखित कितना जुटा रहत है। वह गोरुआरे में गोबर पड़ा, जा काढ़ी आवा, तब जानी जुटा रहत है। मतलब भौजी, अब चली हम गोबर काढ़ी? तब का, हमार छोटवार बहिन रहत, हमार हाथ ना बटाउतई। तोहका कह दिया, तू कहा हम गोबर काढ़ब? रहा, हम गोबर थोड़ी काढ़बै, और कौनो काम होत बतावा। तब का करबा, हमार कपड़ा पसरबा? नहीं, और कौनो काम होय? कौन काम करबा तब हमका? रहा, का बताई? फिर तू निहारे चल दिहे। भौजी, मतलब, देखा में, मतलब, देखा में अँखिए बंद कैली का? देखा, देख ले, का देखेबा? वैसे भौजी, मतलब, हम सोचत हई, तू कई किलो खाबू? होबे 40-45 किलो के राजू। का बात करू? और का? 40-45 किलो? तब का समझत है, ऐसे तैसे का? ए, हम देख के बता दे, 20 किलो ज्यादा ना होबू। हाँ, तौल तौल के चाही देख ही ले। अब ले, मतलब हम समझ ले, देख ले तो ओका तौल ले। लाज खड़ी होइ जात ही, फिर तौलिन ला, कब से बहस करे है, ला, तौल ला, तौल के देखावा। देखा भौजी बहिनी, हम तोका तौल के बतावत ही। हाँ, तौला। ए बे, ए बे, ए, ई का बे? ई का करत है? कुछ ना यार दादा। कुछ से करत रहे, काहे उठावत रहे बे? भौजी यार दादा कहत हइन हम 40 किलो कही, वह हमके नाही, भौजी तू 20 किलो कही, वह तौलत रहे। एकरे माने सारे तू कांटा लगब तोहरे शरीर के अंदरवा? नाही दादा। अबे नाही दादा, सारे कैसे तौलत रहे बे तब? वैसे उठावत रहे, हमके अंदाज बताए देत। सरवा हन या तौल के बतावे, कोरा उठा ले त अंदाज ही। सारे, सही सोचे ना, एक रहपट मारम ना, 6 महीना तक टाइफाइड होए। ला बबुओ के तौल के बताई दे, कांटा लगी ना तोहरे शरीर में। तौल ले। घंटा कांटा लागबा। सरवा उसे फराडगिरी बात करता। कर सारे, केथा बरे आए रहे? या दादा, तसला दे आए रहे यार। तसला दे आए रहा? हाँ। वह चापे चला हुआ सीधे घर में। अबे? भैया से लाई गयो रे, भैया रहे ना, भौजी देखानी हमके उन्हें दे दे। भौजी देखानी इनका दे आएगा तसला। तो हम सारे मुँह मुहारे बैठा ही, सारे से ना देखाने हम। कबे? सही सोच जा बच्चा, नाहीं जान ले। अब की तोहे समझावत है ना, यही घर में अब की चाप मारब ढाई। अब का दुलहिन? का बाबू? तू ऐसे जैसे ना तैसे तौलावे लगबू। अरे कहाँ तौलावत रहे, नहीं जिद कर रहे हैं। कहत हैं हम बार बार कहत हैं हम 40 किलो खाई, मनते ही नहीं हैं, कहत हैं नहीं तू 20 ही किलो का हूँ, तौल के तोहका दिखाई देई। एकरे शरीर के अंदर कांटा लागब का जौन बताई दी। नहीं, हम सोचे के जन वैसे जात बस बताइन दे, विश्वास नहीं होते इनके। तुहूँ दुलहिन ढेर समझे लागू। एक त पहिला नंबर सार रड़ुआ है, एकर सहूर देखा, काहे बिन तोहसी कहत आवत तौल ली, तोहे समझ में नाई आई। अब बाबू नाई जानकारी रही, अब गलती होई गई। माल सामान दे आई रहा ना, त हाँ। मोहरवा के सामान दे चला जाए, काहे का करे सरवा बैठा रहा। पहिले नाई बैठा रहन बाबू, जब हमका बोलायन, पहिले अपने भैया के बोलायन हैं, तब निकाले है त कहत हन, "भौजी आओ बैठा, तब तसला देई तोहका।" अब देखा दुलहिन, अपने सामान और सरऊ तोहका दे चला जाए चाही। अब हाथ पकड़ के घर में से निकाल देब, तब गाँव देश मनई कहीं का पतोहिए घमंडी बुढ़वा के। यह घमंड के चक्कर में बहिन ना सही समय पे न पहुँचाई, सरवा बहुत उल्टा सीधा हो गया। जाइत बाबू, अब गलती होई गवा। पहिला नंबर है सार रड़ुआ है, एहन के निकाह सही ना आइने। तोहें एक दान ना, बहुत दान समझाए, गाँव देश देखा, केहू खोटन ना आए। एहन सास बहुत दूर रहा करा। तबे बाबू बहुत निहारत रहा का, हमार सड़िया धाई चूड़िया निहारत रहा। अब देखा दुलहिन, तोहें समझे चाहे, केथा बिन तोहें फुलावता। हाँ, सही कहत है। अब एन्हने यहीं दरवाजा बंद कर देवा करा बाबू। बोलबे नहीं करब हम। एहन शायद कल वहीं बहरे रहा, नाहीं बाबू जब अहीं तब मिले। ठीक बा। हाँ, एहन से बहुत कायदे से रहू। ठीक बा। चला ठीक बा। जाई त बाबू। ना जाए को एक दाए वो बोला जी तौलाई ले। नहीं बाबू, अब ना तौलाब, जात ही हम। जा घरे में। ठीक बा। बतावा सरवा, उहीं हम बैठा ही, सरवा हमें देखबन बा, चला हमरे पतोहिया के लगा। अब बहत ना पहुँचाई भाई, कुछ साला उल्टा सीधा कइ देत, बताओ ना सार हमें चापट आए बा। यह याद देखा, गाँव देश के ऊपर सारन भरोसा नाई ना। अब जवन हम डोले जात रहे, खेत बारी न देखे जाब भाई, घरे रखाऊ बा अपन।